शेर नहीं मैं चीता हूँ, 75 वाला पीता हूँ और राजा की जिंदगी जीता हूँ, राजा की जिंदगी। केउ है हमरे मुकाबले आज के डेट मा पूरे जवार में? जब केउ हो तो आइ जाओ हमसे मुकाबला करे खातिर। मने अभी कल्हिया पाड़े के नलिया में पकड़ के मुँहा रगड़त रहेउ, आय? गउँवा भर के कुकुरवे तोहार मुँहा चाट चाट के, आय, तोहरे ऊपर लघुशंका करत रहिन, दिना भर करिन है। तोहार मुकाबला के करी भइया? तोहार मुकाबला केउ नाई कर पाई? पूरे बस्ती जिलवा में तोहार मुकाबला करे वाला केउ नाई मिली। भइया, नंगा और लुच्चा के मुकाबला तो परमात्मा नाई कर पइहैं, और तू तो मनई के गजबे बतियावत हो। मनई तोहार मुकाबला कर पइहैं भइया? हाँ, न कर पइहैं, कतई नाई कर पइहैं। तोहार मुकाबला तो केउ कइ नाई सकत है भइया, गजबे बतियावत हो। पेलई काका और चिरौजी लाल दोनों जन के बताइत हई, ऐसा कोई बात नहीं बोलने का जौने से हमार पूरा नशा उतर जाए। दोबारा से हम्मे जो तो 75 खर्चा करे के परा, तो अब्बे बवाल काट दियब, जवन नाई तवन कर डारब। केउ साथी नाई होई तोहरे लोग का, एका जान लियो। सात पुस्त के गरियाइब, एक पुस्त नाई, सात पुस्त के गरियाइब। नाई, नाई भइया बेचू, अइसन बात नाई है, गरियाओ ओरियाओ ना। तुहसे हम यक्कह बात पूछब, जैसे 50 बीघा खेत पी गयो, घर तोहार बाप इतना बड़ा बनवाए के चला गए रहिन, वोका पी गयो, जेवर जेवरात जौन धरी धराव रहा, उहो पी गयो। अब छपरा कुरिया मा आइ गा हो, और लड़के बच्चे बिना कपड़ा के यही ठंडी में घूमत हैं, और ऊपर से मेहरारू के ऊ दुर्दशा है। भइया, अब तो थमि जाओ कि मने खतमे होई के मनबो हो। I am king, मैं किंग हूँ, फर्जी बात नहीं बोलने का। एक बात बताए दे रहा हूँ, अपना खेत बेच के पी रहा हूँ जो मेरे बाप ने दे के गया था। अपना घर बेचा हूँ, अपने बाप की जागीर बेचा हूँ, तुम्हारे बाप का कुछ नहीं बेचा हूँ, और ना तुम्हारे बाप का हमको चाहिए भी। साफ सुथरा बात देखो पेलई काका और चिरौजी लाल, समझाई दीत हई, हमारे नशे का ऐसी तैसी नहीं करने का। नाई तो अब्बे ऐसन ऐसन गारी दियब ना कि कनवा के अंदर मा जौन बरवा है ना, कुल अब्बे भसम होइ जाई, अब्बे जरी के राखी होइ जाई, भसम होइ जाई। भाग जाओ तोहरे सब। ए बेचू, अब्बे बान्ह के ऊ मार मारब ना, ऊ मार मारब कि अब्बे सारा नशा तोहार उतर जाई 1 मिनट के अंदर। हम्मे कौनो शौक नाई लाग है ससुर, तुहें समझावे के, भिखमंगा, भिखारी सारे। अरे मेहरारू के बड़ी दुर्गति है, गांव भर से मांग मांग के बेचारी ऊ मांग मांग जिंदगी जी रही है। वकरे कहे से हमरे लोग आयन हैं, और जतो उल्टा जबानी तू बोल्यो तो जबान खींच के तोहरे हाथे में दइ दियब। आज ही तोहार दारू हम छोड़ाई दियब। वकर ससुरी के इतनी बड़ी हिम्मत, हमारे दारू का कंप्लेन किया है। चले दो घरे, 22 लात मारूंगा, 21 नहीं होगा, मार के दहियान का हम कचरा कइ दियब। यही से कहे रहन काका, ये हरामी के ना समझाओ बुझाओ, यक्कह बात मानी नाई, यक्कह बात मानी नाई हरमिया। कुल हमरे ऊपर आइ गिरी, लेकिन तोहरे लोग मान्यो नाई, ये हरमिया के समझावे चला आयो। चल छीरा बच्चा, तू तनिको टेंशन ना लियो। अबहीं तक तो हम इनके ऊपर ध्यान नाई दिहन, लेकिन आज तुहसे कह दीत है, जतो ये तोहरे ऊपर हाथ उठाई दिहिन, तो इनका दूनों हाथ, इनका दूनों हम हाथ काट देबै। हम होई पेलई प्रसाद बेचू, यका जान लियो तू। कौनो जबरदस्ती है का? हमारी मेहरारू है, हमारा जमीन है, हमारी शरीर है, हमारी मर्जी है। हम रोज पीऊंगा, सुबह, दोपहर, शाम, तीनों जून पीऊंगा। तोहरे लोग कुछ नहीं कह सकते हो। तोहरे लोग कुछ करबो तो थाने जाब, पुलिस बुलाइब, पुलिस बुला के लइके आइब। ए पेलई काका, ई सार मानी नाई। हैं, लाओ एका पहिले धई के कूट दियई, एका नसवा कुल उतार दियई, तब ई समझी, ना ये समझी नाई। जब मारे रहब, तब ई थनवा जाई तो कुछ मर मामला बनी। कम से कम थनवा जाए, देखब, देखब संथुअख रही कि मारे तो रहेन अच्छे से न। तू बगलियाओ काका, तू बगलियाओ। नाई, नाई चिरौजी लाल, देखो मारहो पीटो ना, यह बार वार्निंग दे के छोड़ देउ, कहूँ अगले बार मिलिन तब इनका इज्जत हम उतारब अच्छे से। बेचू, एक बात तुहें हम समझाई दीत हई, आज के बाद दारू पियत जतो कहूँ देख लिहन, ठेका क आजू बाजू तुहें देख लिहन, तुहें गंजा कइ के वह मार मारब कि तोहार देह नाई सुधरी। एका बताई दीत है। काका, मैं गम को भुलाने के लिए पीता हूँ, अंदर से बहुत तकलीफ भरा है, उसी तकलीफ को भुला जाने के लिए मैं दारू पी लेता हूँ। देखो, हमरे संघरी जास्ती ना करो, नहीं दारू नाई पियब तो मरी जाब काका, हम जान लियो। बेचू, देखो, यस है ना, दरुइया पी के मरबो तो अकेल तू ही भर नाई मरबो, तोहार लड़के बच्चे मेहरारू सब सथवई मरी जइहैं। तू उन्हें जिए लायक कुछ छोड़बे नाई करबो। ऐसे अच्छा है कि तू मरिन जाओ, जिए तो कोनो लाभ है नाई तोहरे। बेचू भैया, देखो, यस है कि मनई से बढ़ि के दारू नाई है। 2-4 दिन, 10 दिन कोशिश करबो तो छूट जाई, और जो छूट जाई तो धीरे धीरे तोहार परिवार सुधर जाई और सही होइ जाई। भैया बेचू, मानो बतिया, बहुत ज्यादा कुछ नुकसान नाई भा है भैया तोहार। अरे देह दसा तोहार बरकरार है, छोटवार छोटवार अबहीं लरिके हैं तोहार सुन्नर सुन्नर। वनके सबके मुँह ताकव, यका कुल छोड़व भइया, दारू सारू छोड़व। आपन घर परिवार चेतव भइया, दारू वारू छोड़ दियो। काका देखो, हम हाथे में दारू लइके आज कसम खाई थे कि अब नाई पियब हम यका। आज जवन लिहे है वका पी लेवे देउ, आज के बाद हाथ नाई लगाई, चाहे जवन कुछ जवन मन जवन होई जाए, मारो पीटो ना हम्मै, जाए देउ हम्मै। हाथे में लइके दारू कसम तो खात हो, लेकिन जतौ कहियो मिल गयो दारू पियत देखाई गयो, तो उहे हाथे में जौने तोहरे दारू है, उहे हाथ हम तूरब तोहारी हो, जान लियो बेचू। जाओ भइया, जाओ। जैसे चिरौजी बाबू, ई तो पियही वाली चीज तो हुए, दुनिया पियत है, यही से हमहू पीत है। तोहरे सब जने तो हमरे एकदम पिछवै परिगा हो, पता नाई काहे कहिया हमरे एकदम पीछे परिगा हो तोहरे लोग। आखिर ऐसन कोनो उ चीज तो हुए नाई कि पिए पाप लाग जात है। नाई, नाई बेचू, तू बात के समझत नाई हो। जब तक मनई दारू पियत हैं, जब तक मनई दारू पियत हैं, तब तक चलाऊ है। और दारू जब मनई पिए लागत है, तब नाई चलाऊ है भइया बेचू, बतिया मानव। तब उ मनई के घर दुआर, जर जमीन, कुल चीज पी डारत है भइया, तब नाई चलाऊ है। तू वही हाल में आइगा हो भइया। अब तू दारू नाई पियत हो, दारू तुहैं पियत है। बंद कइ दियो तब भइया, हम्मै तुहसे कौनो एतराज आपत्ति नाई है। मने हम तोहरे काहे पीछे परबै? मने तू कौनो छोकरी हो, तोहरे हम पीछे परा हई? दारू छोड़ देव, आपन लरिके बच्चे चेतव, मेहरारू चेतव, हम्मै तुहसे कौनो दिक्कत नाई है, न परेशानी है। ठीक है काका, जब तोहरे लोग एकदम कसम खाइ लिहे हो, हमरे पीछे परिगा हो दारू छुड़ावे के, तो आज के बाद हमहू नाई दारू पियब, आज के बाद नाई छुअब, चाहे जवन मन जवन होई जाए। तो भइया, वीडियो कैसन लाग, कमेंट कइके जरूर बतायो। और दारू शराब अगर आप भी पीते हैं तो आप भी छोड़ दीजिए, घर को चेतिए, ऐसा मत कीजिए कि उससे नुकसान हो। और खुश रहिए, मस्त रहिए, बस्ती कार्टून 706 देखते रहिए ऐसे मज़ेदार कॉमेडी वीडियो देखने के लिए। बहुत बहुत धन्यवाद भैया।